बिटिया। वैसे तो बहन जी हमरे नंद कहिया तोहार लड़िका पहिले से जानत है, एक दूसरे के साथे पढ़े लिखे हैं, एक दूसरे के पसंदी पसंद है, बस तुमहिन का देखे के बाकी रहा है। कुछ नहीं तो पानी पत्ता पी लिया, देखा कई मेर मेर के मिठाई लेके आन, बर्फी है, लड्डू है, दो तीन मेर के रसगुल्ला है, सब है। पी लिया पानी पत्ता, देखवाई सुनवाई तो हुआँ वही करत है। देखा हमार बेटा बताइस रहा कि हमका लड़की पसंद है अम्मा, तो हम कहा ठीक है, जौन है कि अगर पसंदी पसंद है तो हमका बियाह तो एक बार करइन का है, बस लड़की ठीक ठाक मिले के चाहिए और का करे कहिया है। अगर ठीक ठाक है सब कुछ तो पसंदी पसंद है ये कर दिया। बिटिया हमारी बहन जी बताइन कि हमका जौन है कि अम्मा इनहिन के साथे बियाह करे के हमका ई बहुत पसंद है, एक दूसरे से बहुत प्रेम करी थे, तो हम कहा बहिनी देखा करे के तो हइये ही है, आ तुम्हरे मन का होई जाए तो उरे ठीक है। बस हमहू कहा घर दुआर पता लगाए लई, आ जौन है सब कुछ हमका ठीक ठाक लागत तो हमका करे में का, इनके बाप राजी रहे हैं। पहले तो सासू अम्मा नहीं राजी भई, जब हम समझावा तो राजी होई गई। नंदरानी के कहे पई हम कहा ला समझाए दई, आजकल का जुग जमाना चलत है, अब कहे पसंदी पसंद नहीं हुआ तो बियाह में तो फिर आजकल तो बिटिया मड़े पर से उठ के भाग जाती हैं दूसरे लड़का के साथे, जैसे प्यार प्रेम करती हैं। तो हम कहा काहे सासू अम्मा इन्हीं के मन पसंद का करो, तो फिर मान ही गई। ठीक है, लड़की हमका पसंद है। बिटिया खाना वाना बनावे आवत है बच्ची सब कुछ? जी, खाना वाना सब बनावे आवत है। देख लिया, जब पूछे पछवारे को पूछ पछोर लिए, लड़का का बातचीत करे को अकेले दुकेले में कई लिए। ए सासू अम्मा, तुहूँ जौन बताऊ तू, लड़का का बातचीत कई लिए? अब एक दूसरे के साथे पढ़े लिखे, रोजे बातचीत हुआ था, इमा कौन हुआ बात बात कही करेगा? देखो रिमझिम, यहाँ कहा चाहित रहन कि तुमका हमरे घर में रहे का है, हम तुम तो एक दूसरे के पसंद ही करी थे, लेकिन हमें महतारी का कबो जौन है नाराज न करे और कबो जौन है कि हमें महतारी का यहाँ दुखी न करे, जौन है कि हमें महतारी का हरदम माने मोह आयो। बस यही कहा चाहित रहन, यही एक हमारी शर्त है। कबो जौन है शिकायत का मौका ना दिहो। अब महतारी कौनो अगर कुछ हल्ला करे, डांटत धपकत है, तो हमसे कबो बतायो ना, हम नहीं सुना चाहित अपने महतारी के खिलाफ। जी, समझ गए। देखो, हमार बेटवा इतना हमका जान से बढ़ के मानत है, भले हम सौतेली महतारी आहिन, लेकिन समझो, मानत मोहात बहुत हमका अपने महतारी से बढ़ के। हमहू अपने बेटवा का बेटवा के तरह मानित है। हाँ, ई नहीं समझित कि हमारे बेटवा कौनो सौतेला आई। बस हमें माँ का खुश रख लियो, जानो सब घर भर खुश रही हैं। जी, ठीक है। बस यही हमारी एक शर्त है कि हमें माँ नाराज हुए, हमें माँ अच्छे से रहें, खुश रहें तुमसे, तो हमहू खुश रहबे। हाँ, मेन सास हुआ तो ये घर में अगर सास का खुश कई लई गए तो समझो घर भर खुश रहबे करी हैं। कहे नहीं नंदोई जी? अबे नंदोई जी नहीं बने बच्ची, अबे देखवही नहीं होई रही। अरे सासू अम्मा, अब समझो बनी नहीं गे। चलो फिर इतना पक्का ही समझो, अपन डेट वेट धर के अपन निश्चित करके बतावत जायो। हमका हमारी पतवाह पसंद है। शादी के बाद। दुलहिन, ओ दुलहिन। सासू मम्मी, का बनी खाना में यहाँ बताई दिया, वही हिसाब से हम बनाई। देख रे दुलहिन, हमरे घर के कुछ नियम कानून कायदा है, पहिले वो सुन लिए। जी सासू मम्मी, कौन कानून कायदा नियम है? देख, सबसे पहिले नंबर 1 नियम हमरे घर का ई है कि शादी होई गए तोर, शादी के बाद ई सलवार सूट ना चली हमरे घर में, ठीक है? जौन है कि साड़ी पहिरा का साड़ी। लेकिन सासू मम्मी, वही तो कही ना है कि सलवार सूट पहिर सकते हो, कोनो दिक्कत ही नहीं ना। चुप रहो, अबे पूरा नियम नहीं सुने हो। हियाँ हमरे घर में हमारी मर्जी चलत है, और कहू के मर्जी नहीं चलत। दूसर नियम सुनी ले, हमरे बिना मर्जी के ई घर में कुछ बनत नहीं ना, ठीक है? तीसर नियम सुनी ले, जो कहूँ जइहैं तो हमसे पूछ के जइहैं, ठीक है? चौथा नियम सुनी ले, घर में कऊ आई गई टोला मोहल्ला के, कऊ कुछ मांगे बिना हमसे पूछे एक कील एक सुई तक का तोहिका नहीं दिए का, ठीक है? पांचवा नियम सुन ले, हमें छोटका बेटवा खातिन, हमरे खातिन दूधे का चाह बनत है, बाकी सबके खातिन काली चाह बनी। लेकिन सासू मम्मी। अबे हमार बात पूरी नहीं भई। जी सासू मम्मी। छठा नियम सुनी ले, गैस जलावे के नहीं घर में, चूल्हे में खाना बनावे के, चूल्हे में, चाहे लकड़ी कंडा रहे और चाहे ना रहे। सतवा नियम सुनी ले, ठंडी का महीना में यहाँ स्वेटर पहिर के खाना नहीं बनावे का है, बस साड़ी धोती पहिर नहाए धोए के वही पहिर के खाना बनावे का है। अठवा नियम सुनी ले, संझा सबेरे हमरे ग्वाड़न में तेल लगाए के लगर लगर के मालिश करे का है। नवा नियम सुनी ले, ताजा ताजा खाना हमरे छोटका बेटवा खातिन, चाहे जे टाइम चाहे जत्ती समय मांगे, ताजा ताजा बनी, ठीक है? और ये खातिन तो भले घर में जौन धरा रहे, वह धरा उठावा दई दियो। आ सबसे इम्पोर्टेंट 10वाँ नियम सुनी ले, फोन पर ज्यादा पकर पकर बतलाए का नहीं, अपने नैहरे वालन से नहीं बतलाए का, और कौनो हियाँ घर के बात नैहरे वालन का शिकायत नहीं करे का। और हाँ, और सबसे जरूरी 11वाँ नियम ई सुन ले, जौन हम कहब जौन ई घर में होई, आ हमार कौनो शिकायत अपने मनसवा से नहीं बतावे का, ठीक है? दादा रे दादा, सासू मम्मी त नियम के पुल बांध दिहिन। अरे दादा रे दादा, ई तो कहीं न है, राजू कहत रहे कि हमारी महतारी महतारी समान है। अब भले सौतेली आही, लेकिन हम माँ जैसे मानी तो वो हमका बेटा जैसे मनती। लेकिन हियाँ तो बहुत कड़ा शासन है। दादा रे दादा, हम कहीं भी जीबे ई घर में। अब जाओ, जाए के हमरे खातिन, हमें छोटके बेटवा खातिन दूधे का चाह बनाई दियो, आ अपनी खातिन, आ रजुआ खातिन काली चाह बनाई दियो। लेकिन सासू मम्मी, काली चाह तो हम पीत नहीं। चुप! जौन नैहरे मइहाँ अपने करियो, करियो। अब ससुराल मइहाँ ससुराल के हिसाब से चलिहो कि नैहरे वालन के हिसाब से चलिहो? हैं? जौन तुम्हार आदत रही, वो आदत छोड़ो। ससुरे मइहाँ ससुरे के हिसाब से चले के पड़ी। अब जा अपनी खातिन काली चाह बनाई लियो। इतना दूध नहीं ना, बाकी दूध डेयरी पर का जात है, खाली बस दुई जनिन चाह भरे खातिन धरा जात है। और सबसे पहले जाए के साड़ी पहिरो जाए, ई सूट सलवार ना चली हमरे घर मा, ई सब उतार के चेंज करो जाए। ठीक है सासू मम्मी। अब जाओ। राजू हमरे साथे कॉलेज में पढ़त रहे, तब नहीं बताइन कि इतना कड़ा शासन हमरे घर में। कुछ नहीं बताइन, कहत रहे कि हमार महतारी आए सौतेल, लेकिन हमार महतारी से बढ़ी के है। हियाँ तो कुछ औरे देखे के मिली रहा हमका। हे भगवान, इतने कड़े नियम मइहाँ हम कैसे रहब? हमारे तो आदत ही नहीं ना, अपने भौजी के, अपने महतारी के बीच में लाडली रहे ना, पाले ना पोसे ना। अब काली चाह ई घर में हम पीबे, पेवर दूधे का चाह पीत रहे ना। जय जय बहिनी ही लग गई राजू से बात करे। अम्मा। हाँ बेटा, हाँ, बैठ हुआ है। अरे अम्मा, बैठब ना, तनिक हुए तो 100 रुपया दियो, थोड़ा सा हमका बाहर जाए के समोसा खाए। चले जाए से बेटवा, भौजी तोर चाह बनाए जा रही, तोर फेवरेट। हाँ, निकाली से दूधे के, पी ले तो जा। अच्छे अम्मा, भौजी के समझाए दियो कि हम खाली दूधे का चाह पीत है। हाँ, हाँ, काहे ना समझाई दिया अब। उनका दुई जने खातिन हम दूधे का चाह बनाई, त अपनी खातिन काली चाह बनाई है। भगवान, जिंदगी में हम काली चाह नहीं पीना अपने नैहरे मइहाँ। अब बताओ भला हम कैसे पीबे? राजू तो कहत रहे बियाहे बादे अच्छे से रह सकतू अपने घर में। सूट सलवार के कहेन तो कहिन हाँ पहिन सकतू, कौनो दिक्कत ही नहीं ना। सासू अम्मा तुरंते चेंज करवाई दीहिनी। सोचा रहा राजू के साथे बियाह कर लिया, अपने मन पसंद कहिया जौन है, करेन है लव मैरिज कि समझदार है, लेकिन हियाँ तो कुछ और है। का जानी कहाँ के गए, आवे तो उनसे बात करी हम। सब कुछ उल्टा, जौन सोचना सब उल्टा ही होई रहा। अरे राजू, तुम आए गए? हाँ बताओ रिमझिम, बताओ, कौनो काम हुआ तो बताओ। अरे काम का, हम सूट सलवार सबेरे नहाए धोए के पहिनेन, सासू मम्मी चेंज करवाए दीन। तुम तो कहत रहे हमरे घर में हमरे हिसाब से, अपने हिसाब से हम रह सकी थे। हैं? तुम तो कहत रहे सूट सलवार पहिर सकते, कौनो दिक्कत ही नहीं ना। हाँ, सबसे जरूरी बात तो यह है कि सासू मम्मी कहती कि जौन है छुटके देवर खातिन, हमरी खातिन दूधे के चाह बनाओ, आ बाकी अपना दुई परानी खातिन काली चाह बनाओ। अरे हम तो अपने नैहरे मइहाँ कहियो काली चाह नहीं पीना। जिंदगी में हमका नीको नहीं लागत है, बिना दूधे के हम कैसे चाह पीबे? देखो रिमझिम, चाहे जौन हुए, हम यह तो कहेन है कि एक हमरी शरत है कि हम अपने महतारी के खिलाफ कुछ नहीं सुना चाहित। जौन है कि महतारी के हमें खुश रखे के परी। हमार सौतेल महतारी भले आए, लेकिन सग्गे से बढ़ के यह तो हम बताएन रहे। लेकिन इतना भेदभाव तुम मा आ छोटके देवर मइहाँ, हमरे कुछ समझे में नहीं आवत है। काहे का तुम दूधे का चाह तुमका नहीं अच्छी लागत है? देखो रिमझिम, सबसे महत्वपूर्ण बात यह है कि जस हमार महतारी हमका बचपन से पालिनी, पोसिनी, इतना बड़ा कर दिहिनी, वह सबसे बड़ी बात है। तो यही लिए हम अपने माँ के खिलाफ नहीं सुना चाहित है। कौनो बात नहीं ना, छोटकौना दूधे के चाह पियत, हम काली चाह पी लियाबे तो का होई जाई? अब जल्दी से चाह हमरी वाली बनाए के लइके आओ। हे भगवान, हियाँ तो ई सुने के तैयार ही नहीं न कुछ। सासू मम्मी अपना कहिया, हे भगवान, ई का होई रहा हमरे घर में? हमरे तो कुछ समझे में नहीं आवत है। अब बताओ, दुई जनन का दूधे के चाह बनाई, दुई जनन का काली चाह बनाई। अरे, ई तो हमारे भाभी का फोन आए। अरे नंदरानी, जब से चली गई, फोन फान नहीं करे। हाँ भाभी, जौन है कि फोन फान का थोड़ा बिजी होइ गए न है। अब जनते हैं ससुराल मइहाँ आए गए न है। उ तो सब ठीक बात है, सब ठीक ठाक है। काहे बड़ी दबी दबी आवाज लागत है? अरे अब तो लव मैरिज करे हो, तुम्हारे मनपसंद का तुम्हारा दुल्हा ढूंढी दीना है, तुम्हारे दुल्हा के साथ शादी करवाई दीना, लव मैरिज करे हो, हैं? तो इतना दबे दबे काहे? अब हम काउ बताई अपनी भाभी से? आ कुछ बतउबे त हंसबो करिहैं, लेकिन बतावे त परबई करी। का बताई भाभी, जैसे हम सोचे न है, अपने मन पसंद का करे न है, बस कुछ नहीं नहीं है। का मतलब नंदरानी, का होई गवा है, का नहीं न है ऐसा? अरे जौन है केउ कुछ कहा है का? केउ कुछ का कहा पूछो ना। हमार जौन सासू मम्मी है, कम से कम 10-11 नियम बताई नहीं, अतनी पाबंदियाँ, अतनी पाबंदी ससुराल मइहाँ कि पूछो ना। अरे, हुआँ तो हम दूधे का चाह निखालिस पीत रहन, हियाँ काली चाह हमरी खातिन बनी रही। आ देवर खातिन, सासू मम्मी खातिन दूधे का चाह, हमरी खातिन, हमारे मनसवा खातिन काली चाह। ई का कहत हो नंदरानी? लेकिन नंदोई जी तो कहत रहे कि हमार महतारी भले सौतेल महतारी है, लेकिन सग्गे से बढ़ी के मानत दानत है हमका। ऐसा कुछ नहीं न है। बस बचपने से वो यही माहौल में जिए हैं, अब हम आए गए तो हमहू यही माहौल में हमहू का जिए का परी जौन है कि अबहिन उनसे कहेन तो वही कहेन यही माहौल में तुमका ढले के परी। आ जनतू भाभी, सलवार सूट पहिने के परमिशन हम पहिले ले लीना रहे राजू से, राजू हाँ कर दीन ना, लेकिन हियाँ जैसन सबेरे सबेरे पहिरा, जैसन सासू मम्मी तुरंते निकरवाए के साड़ी पहिरवाए दिहिनी। अरे बच्ची, बड़े नियम सख्त हैं। सलवार सूट त हमहू पहिर लेइत, कहियो कहियो मैक्सी डाल लेइत है। तब्बे तो कहित है कि बियाहे के पहिले कुछ और रहा, बियाहे के बाद ही कुछ और। राजू कुछ असलियत नहीं बताए, हमहू इनके प्यार में यहाँ परि गएन। अब करे तो नंदरानी तुम अपने मने का भाई, तुम कहे हम प्रेम करित है, प्यार करित है, हमका यही के साथे बियाह करे का है। नहीं, राजू में कौनो गलती नहीं, कौनो कमी नहीं, वे तो ठीक है, बस सासू अम्मा थोड़ा सा बहुत नियम सख्त करे हैं, का करी हम। चलो बच्ची नंदरानी, अब तो बियाहवा तोहार होइन गवा वही घर में, आ जौन होई झेले के परी। का हुआ भाभी जी, अबे तुम्हार चाह नहीं बनी गए? हैं? अम्मा हुआँ ओनाए रही, हम ओनाए रहे, हमका कॉलेज जाए के लेट होई रही। अच्छा चलो भाभी, रखित है, देवर जी आए हैं। हाँ, हम लेके आइत है देवर बबुआ, आपके चाय और सासू मम्मी के चाय बनी गए हैं। चला बैठा, चला हम लेके आइत है देवर जी। जल्दी लेके आओ भाभी जी, हम इंतजार कर रहे हैं ना। हे भगवान, जैसे सासू मम्मी वैसे देवर राजा, का होई हमारी घर में। कुछ दिन बाद। हे भगवान, किहे किहे घर में काम धंधा, हम त कूही ऊनी जाइत है। जितना अपने मइके मइहाँ सुख चैन से रहेन, अपने भाभी के अपने अम्मा के बीच मइहाँ, वतने हियाँ नौकरानी बनी गएन। अब तो बियाह होई गवा, तो अब रजुओ कुछ नहीं सुनती हमारी बात। इतना अच्छे से कॉलेज वॉलेज पास करके आएन नहीं कि चलो अच्छे से रानी बन के रहबे, लव मैरिज कर लीन, अपने मन पसंद के बियाह करेन, रानी बन के रहब। इतना जिद न करी तो ई घर में बियाह हमार भाभी हमार अम्मा न करवौती, लेकिन इतना जिद करेन, वहाँ एक गलती कर दीन, लव मैरिज करके पछताइत है अब तो हम। अब बताओ भला, कॉलेज वॉलेज पास करके आएन तो हियाँ अब गोबर उठाइत है, अब तो केहू सुनवइया ही नहीं ना। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरी करम फूट गई मम्मी जी। सासू कही बहू बर्तन मांजू, बर्तन मांजू मम्मी जी। 500 की घड़ी फूट गई, पट्टा बच गया मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरी करम फूट गई मम्मी जी। करम तो फूटिन गए। चली ग्वाबर पाथी, ग्वाबर पाथ के जाई घास हरेरी पतेरी लाई, हुआँ से आई तो फिर चूल्हा बारी, फिर सासू अम्मा के संझा के तेल लगाई, गोड़ मींजी, सेवा करी। 12 बजे रात तक का फुर्सत ही नहीं मिलत है। हे भगवान, देवर राजा का जल्दी शादी बियाह करें तो देवरानी आवे तो तिनिक हमका आराम मिले जाए के। अब बताओ भला, हमका देख के बियाहे बाद आए तो चार छह भैंसी और पाल लिहिनी, और छुट्टी नहीं न। अब बताओ, नई नवधा हमार बियाह भवा है, कहाँ न जानी शौक न जानी सिंगार। सोचा रहे बढ़िया मेकअप सेकअप करके आराम से रानी महारानी बन के बैठब, और नहीं तो कुछ होई तो नौकरी चाकरी कर लियाबे। तो उन्हीं भैंसी हरहन में परी हन कॉलेज पास करके। पतोहिया, पतोहिया रे, का करत घर में घुसी? लया तई तेल वेल गोड़न में घसरी दे, खाना बनी गा हुआ तब। अपन खाई पी, हमहू फिर पहुड़ी बैठी। आराम करी, रिट करी, दिन भर बैठे बैठे दुआर रखाए रखाए में थाकी गएन। सासू मम्मी, बस ई कटोरी में तेल लउते रहेन। बनाए भैया कि नहीं सकपहिता? हाँ सासू मम्मी, सकपहिता बनावा, भात बनावा, रोटी बनावा है। आ सुबेरे के सब्जी उब्जी बची कि नहीं? हाँ सासू मम्मी, आलू टमाटर एक सब्जी बनाएन है तो बची धारी है। तो एक काम करिस, आलू टमाटर एक सब्जी जौन बची धारी वही का तुम दोनों परानी खाए लिहा, रजुआ का दई दिहा, तुम खाए लिहा। आ सकपहिता भात रोटी जौन बना है ताजा ताजा हम खाए लिहा। अब सबेरे के जौन भात बना धरा हुआ बचा हुआ वही का तुम दोनों परानी खाए लिहा। लेकिन सासू मम्मी, बासी तो हमार आदत नहीं ना खाए के। अब आदत हुआ चाहे ना आदत हुआ, यहाँ तोहार ससुरारी, नैहर ना है तोहार, आदत डारे का परी। हे भगवान, अपने नैहरे मइहाँ कहियो बासी तेवासी खाना नहीं खावा। हमार भाभी हरदम ताजा ताजा बनाए के दियात रही। अब हियाँ बताओ, जौन बचा खुचा वो हमका खाए का मिली, वो हमरे मनई का खाए का मिली। हैं, इतना भेदभाव। आ देवर राजा का ताजा ताजा, अपना ताजा ताजा। आखिर वो तो बेचारा ड्यूटी करत ही हमारे मनसवा। लेकिन सासू मम्मी, इतना भेदभाव काहे करतू? वो तो आखिर तुहार बेटवा आही राजू। तब का भवा बेटवा आही? तब को कहा कि हमारी बेटवा नाही? हम थोड़े कहेन कि हमारी बेटवा नाही। अम्मा। अरे बेटवा आए गए? हाँ अम्मा। अम्मा, खाना का बना? हे बेटवा, सकपहिता, भात, रोटी। हाँ, तुमका सकपहिता बहुत पसंद है ना, तो खातिर सकपहिता बनवावा है। लेकिन अम्मा, अबहिन परसवे तो खाएन ना है सकपहिता, अब हम सकपहिता ना खाबे, हमरी खातिर दूसर कुछ बनवाओ। का खइहे बेटवा, बता का खइहे, वही बनवाए देई। हे मोरे भगवान, पूरा घर का काम धंधा कई के फुर्सत पावा है तो खाना दाना बनावा है। अब बनाए भाइन तो अब हम फिर दूसर फरमाइश पूरा करे बैठी इतनी राती कई है। हे अम्मा, हमका जौन है कि आलू का पूड़ी खाए का मन है, आलू का पूड़ी बनवाओ भाभी से। ए पतोहिया, तेल वेल छाड़ी दे लगावे कहीं है, आ जा आलू का पूड़ी हमरे बेटवा के तई बनाई दे जाए, हमरे बेटवा का बहुत खाए का मन है। लेकिन सासू मम्मी, हम थक गएन, पूरा दिन काम करेन, छा छा ठई भैंसिन का चारा काट काटे अकेले गएन, घास पतेरी लान, मशीनी में काटेन, गोबर करकट करेन, कंडा एतने ले पाथे के रहे, गोबर पथनौर में लाग रहा, पाथेन, थक गएन। अब खाना बनाना, फिर दोबारा बनावे बैठी, आलू के पूड़ी में टेम लागत है। देख, हम जतना कही तो वतना सुन, हम ना नुकुर नहीं सुना चाहित है, ठीक है? आई सासू मम्मी, देवर जी से कहि दिया सुबेरे बनाई द्याबै ना पूड़ी जौन है कि अब सब पहिता तो खराब होई फिर। काहे खराब होई? सबेरे खाए नहीं सकतू तुम पंचे? सबेरे तुम खाई लियो, रजुआ खाई ले, खराब ना होई। धर दिया सब पहिता, थोड़ा हम खाई लिया बहिन बासी। आलू के पूड़ी बना, वह हमारे बेटवा खाई। हमका फालतू में यहाँ ड्रामा ना चाहिए। हम बताई दीने रहे, हमारे घर के बहुत सख्त नियम है। ठीक है सासू अम्मा, जाइत बनावे। हे भगवान, जब से हमारे बियाह भवा अपने नैहरे नहीं जाए पाएन कि थोड़ा रेस्ट करी लई। बहुत थकी गएन, बहुत दादा काम करत करत। इतना तो कबो जन्म जिंदगी में काम नहीं परा हमका। बस हाली से देवर बबुआ का शादी कराई देती तो हमहू का थोड़ा आराम मिलते। ए अम्मा, अब तो हड़काई दिया बहन, भौजी बनाए के लाई आलू का पूड़ी। अरे हमारे बेटवा, तोहरी खातिन तो जान हाजिर है। हाँ, अब वैसे का करत है, बैठ हमारे लगे खटिया बैठ हुआ आ। अरे बेटवा, बियाह वियाह कराई दे तोर, हैं? अब दे तोर उमर होई गई, अब बीए फाइनल चल रहा हमें। अब दे तोर बड़कवा भैया तो लव मैरिज करिस ही। अब तोहू कहूँ लड़की वड़की देखे कि नहीं देखे कि अपनी मनपसंद का हम कराई? ए अम्मा, तोहके का लागत है, जब बढ़िया भैया जौन है लव मैरिज करिन, अपनी मनपसंद के लाए अपन दुलहिन, त हम का वहाँ पीछे हटबै लव मैरिज से? हम तो आखिर अपनी मनपसंद के लउबै। हाँ तब का, कौनो लड़की पसंद है? हाँ अम्मा, एक बिटिया हमका पसंद है। हाँ, तोहका देखाई दियाबै, वही के साथे बियाह करवाई दियो। और अपने घर वालेन से वह बातचीत कइ लिहिसी। तब का, कराई काहे ना दियाबै, हमरे बेटवा कौनो कमी है थोड़े है। लेकिन अम्मा, हमारी वह दुलहिन ना काम धंधा ना करी, पढ़े लिखे इतना है, अमीरे घरन से है, रानी बन के रही, रानी बन के। तब का, रानी बनाए के ना राखब? अरे असली पतवाह तो हवा है हमारी आई, ई तो सौतेली आ ससुरी। हम रानी बनाए के रखब बेटवा, परेशान ना हुआ तोय। तो काल्हिन बातचीत कैले वही के घर वालेन से देखि आई चलाई। ठीक है अम्मा, हम बातचीत करके बताउब। ले देवर बबुआ, पूड़ी बनाए लाइन तुम्हरी ताई। ले बेटवा, खाई ले गरम गरम। हमारी ताई ले तो ये लगे सकपैता भात खाए के पहुड़ी दा। आ सुन रे पतोहिया, सबेरन सबेरे काल जल्दी काम धंधा उठ के करी के चाय नाश्ता पकौड़ी हमका हमारे बेटवा के ताई बनाए दीहिसु। काल जाबे अपने बेटवा के ताई लड़की द्याखे। अरे वाह, भगवान हमार मुराद जल्दी पूरा कर देहिन, सुनि लिहिन। सुनत कि नहीं सुनत, का कहेन? हाँ सासू अम्मा, देवरानी जी का द्याखे जइहे तो हम जल्दी जल्दी काम धंधा करके हमहू तैयार होई जाबे साथे। तोइका को कह दीस वहाँ जाए कहिए, तोर कौन काम? हम हमारे बेटवा द्याखे खातिन काफी हैं। बस उठी जाए जल्दी, काम धंधा कर दी, चाय पकौड़ी अकौड़ी बनाई दी। ई की खातिन हम कहा जल्दी से उठी जाइस कि वहाँ तोइका लई जाए खातिन। हमार मनपसंद का, अपने मनपसंद का बहू लउबै, जौन है अपन पतवाह लउबै, का कौनो हुआँ नीक बेकारी लउबै? ठीक है सासू मम्मी। अब जा अपन काम करब जाए, काम करके बासन भड़वा धोए मांज के तब पहुड़े हो, जौने सबेरे काम तिनिका हल्का आ जाए। अब जाए के जौन है कि हमका सकपैता भात रोटी दे दिया। ठीक है सासू मम्मी। चलो कम से कम देवरानी जी आए जाए तो थोड़ा हमार काम हल्का आए जाए। दादा सबेरे शाम तक का करत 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 वहीं थकी जाइत। इतना काम तो कहीं जिंदगी में नहीं करन। आओ पधारो दुलहिन रानी, हमरे घर की महारानी, घर की महारानी हमरी लक्ष्मी रानी। आओ पधारो दुलहिन रानी, हमरे घर की महारानी। धीरे धीरे पौआ धरो मोरी दुलहिनी, पायल घुंघुरवा बाजत जाए। आवा दुलहिन, आरती वारती भई गए, आराम से पाँव धरि के भीतरे प्रवेश करो। बड़की दुलहिन के कमरा मरा देखाई दे अपने देवरानी का, आराम कराई जाए। ठीक है सासू मम्मी। आवा देवरानी जी, चला कमरवा देखाई दे, चले। नहीं नहीं भाभी, तुम रहे दे देखावे का, हम जाते हैं कमरा में, हम लइके अपनी दुलहिन का चले जाब। ठीक है देवर जी। बतावा भला, अरे हमहिन लइके चले जाए तो का हुआँ कुछ सिखाए धरे देत? ले पतोहिया, आरती का थरिया धर जाए। ठीक है सासू मम्मी। आ हाँ, नईकी दुलहिन कहिया बढ़िया नीक नीक बनाए के आ दई दे, खाई लिए बढ़िया। ठीक है सासू मम्मी, चलो आज काम धंधा कर लई, अपन 2-3 दिन 4 दिन बाद ही अपन देवरानी जी करबई करिहैं, साथे करवबई करिहैं, खाना वाना का रसम होई जाई तब। चलो बढ़िया है, हम तो खुश हन। देवरानी जी कुछ दिन बाद ही घर का धंधा कइ लियावा करिहैं, हम बहरवा का कइ लियावा करबई। बढ़िया, थोड़ा आरामो मिल जावा करी, नहीं तो हमहिन का अकेले घर का भीतरे का धंधा करे के परत रहा, बहरवा को खेती पाती के चारा पानी, भैंसिन का सब चीज अकेला ही करे के परत रहा। अब असमा है तो असमा जौन है कि देवरानी जी घर का तो संभारिन सकती। अरे वाह दादा दादा, कितनी नीकी नीकी बताओ बनारसी साड़ी मिली हमरे नईकी पतोहिया का नैहरिया से। बताओ, हमरी खातिर एतनी ले साड़ी भेजवाए दिहिनी। एक, दुई, तीन, चार, पाँच साड़ी हैं बताओ बनारसी। चला, अब हम नीकी नीकी अदल बदल के रोज रोज पहिरा त करबे भला। अरे वाह सासू मम्मी, साड़ी तो बड़ी नीकी नीकी हवे। होइहैं ना नीकी नीकी, नइकी दुलहिन के नैहरे से आई तो। देखा या हरकइवा ऊपर वाली केतनी नीक लागी रही है, वहाँ गुलबकिवा वहाँ नीक लागी रही। तो सासू मम्मी, ई काहे की खातिन है सब? हमरी खातिन ते का भी होई है इनसे? तोरी खातिन का होई? अब सास खातिन एतनी साड़ी पाँच ठे आई कि तोरी खातिन आई? अब का करिहैं साड़ी धोती? आई? है तो वहाँ जौन धोती वोती धरी, पहिरा ओढ़ा कर, पहिरे तो ओढ़े कौनो कमी है का तोरे? आई? सासू अम्मा, ई तो सब सूती धोती आई। अब ई जौन छोटकी के नैहरे से आई हैं, ई सब बनारसी साड़ी आई, धोती आई। इमा मा से एक आध ठे हमहू का दे दिया सासू मम्मी। हम तो यही सूती धोती लपेटे रही जौनी पहिराए ओढ़ाए शुरुए से। तब का भवा? आई, बनारसी धोती पहिरे चली है, बड़ी आई है। सकल सूरत देखे हैं अपनी बनारसी धोती साड़ी पहिरे के, हैं? तोरे नैहरे से आए रहे बनारसी साड़ी धोती, हैं? तोरे नैहरे से तो खाली परछन करावे खातिर एक धोती हमरी खातिर आई गई। अब देखा हमरी जौन है नइकी पतोहिया के नैहरे से पाँच पाँच ठे धोती आई है। यही का कहा था सग्गा सौतेला। लेकिन तोरे नैहरे वाले तो सौतेलापन व्यवहार करिन ना, सोचिन कि सौतेल महतारी आए, दियाबे करी तो का दई। लेकिन हमरे नइकी पतोहिया के नैहरे वाले सौतेल महतारी की तरह व्यवहार थोड़े करिन है। सग्गी आइन तो सग्गी से बढ़ि के मानिन है, सग्गी की तरह व्यवहार करिन, तब्बे पाँच पाँच साड़ी पठाइन है। क्या सासू मम्मी पक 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 सुबह सुबह से लगा रखी हो, हैं? मेरा जीना हराम कर रखी हो। अच्छी खासी मेरे नींद आ रही थी, सारी नींद मेरी उड़ा दिया। अरे नहीं पतोहिया, ऐसी कौनो बात नहीं ना। ई देख तोरे नैहरे के बनारसी साड़ी लइके यही का तारीफ आए करित हन जौन है कि बड़का से कि हमरे छोटकी नइकी पतोहिया के नैहरे से देख कतनी नीकी नीकी बनारसी साड़ी आई है, तब वहाँ देखाइत रहे ना। काहे कि यही के मइके से नहीं इतने नीकी नीकी साड़ी धोती आई रहे। हाँ तो और क्या, हमारे मायके वाले देंगे ही इतनी अच्छी अच्छी साड़ी धोती। आखिर हमारे मायके वाले जो हैं, हमारे मायके वालों की तुलना थोड़ी ना कोई कर सकता है बराबरी। सासू मॉम जी, ठीक है, अच्छी बात है तारीफ करना, लेकिन थोड़ा आराम आराम से बोला कीजिए, मेरी नींद बहुत डिस्टर्ब हो जाती है। ठीक है, ठीक है, नइकी पतोहिया, सॉरी, गलती से मिस्टेक होइ गई। कोई बात नहीं, it's okay. ऊपर से चाहे जौन हमार देवरानी बोल दिए, लेकिन अंदर से बहुत मुलायम है। सासू मम्मी, हम का कहित रहे ना? हाँ, हाँ, बोल, बोल, जौन बोले के होए, बोल फटाफट। हम जाई अपने बक्सवा मइहाँ साड़ी वाड़ी धरि के आई। सासू मम्मी, कहित रहन कि आज पहले रसोई का रसम करवाई लीन जाए, काहे कि हमहू आन है तो बियाहन के दूसरे दिन पहले रसोई के रसम करवाए रहे। आ जौन है कि हम तो खानो बनावे लागेन ना फिर रोज से, तो अपन बताई दियो, फिर ई करवाई लेई तो अपन खाना पीना बनावे लगिहैं, हम बहरवा काम अपन देखा करब। अब तो आए हमरे घर के नियम बतावे कि नियम का करे के चाहिए, का करे के ना चाहिए। हमरे घर के नियम आए। अरे जौन हम नियम बनौबा वो नियम चली कि तो नियम बनइहै, तो माई बने बैठी अब, हैं? महतारी बने के कोशिश कर रही, मालिकिन बने के कोशिश कर रही नानी। ई देख लिया, देवरानी आई तो देवरानी पर रुआब चढ़ई है। नहीं सासू मम्मी, आप तो गलत समझ ली है। तब का ना गलत समझ लेते, जेठानी आई तो जेठानी को रुआब झाड़े आई। अरे वो हमारी पतोहिया हमारी, ठीक है, हमारी पतोहिया रानी महारानी बन के घर मा रही, न तो पहली रसोई के रसम, न तो दूसरी रसोई के रसम। खाना हरदम हरदम तुमहिन का बनावे का परी, ठीक है? जौन हम नियम बतौबे, हम नियम चलौबे घर के, वो नियम चलिहैं। तुम्हरे कहे से ई नियम घर के ना चलिहैं। तो सासू मम्मी, भीतरे काम तो देवरानी जी संभारिन सकती, हम बहरवा कर लेब। देख लो सासू मम्मी जी, आते ही जेठानी जी अपना हुकुम चलाने लगी। हम कहा ना कि हमारी बहन नइकी पतोहिया महारानी बन के बैठी, तो एका नियम कानून लगावे की जरूरत नहीं। जब तक कहा जाए, जौन करत रही शुरू से वह करो। और जाए के हमारी नइकी पतोहिया खातिन बढ़िया दूधे अदरक वाली चाह बनाए डार, हमारी खातिन, हमारे बेटवा खातिन छोटका है, और बाकी अपनी खातिन काली चाह बनाए लेइस, और हमका पंचन खातिन पकौड़ी अकौड़ी बनाए ले जा, जा। लियो, हम तो सोचा रहा देवरानी जी आए जइहैं तो थोड़ा हमका आराम मिली, थोड़ा छुट्टी मिली। आ देख लियो, देवरानी जी वही तना बतलाए रही, सासू मम्मी तो वही तना बतलाए रही। अब जाओ ना जेठानी जी, खड़ी खड़ी मुंह क्या देख रही हो? अरे मेरी बहुत जोरों से भूख लगी है, इतनी समय अपने मायके में मैं नाश्ता कर लेती थी। ठीक है देवरानी जी, जाइत है। बाकी नइकी दुलहिन तो टेंशन ना ले, तोहसे काम धंधा नहीं करवावे के। नइकी दुलहिन हमार महारानी बन के बैठी, आखिर हमारी पतवा है, हमारी। ठीक है सासू मॉम जी, आपसे यही उम्मीद थी मुझे। अरे वाह, बढ़िया फर्राटेदार इंग्लिश बोलत है, देखा। ई का कहाँ ते पढ़ाई लिखाई? आए कि ये मोटका हो, एमए बीए पास कही इंग्लिश बोलती नहीं ना। का बोली इंग्लिश? घर मा तो हमार फजीदा बना रहा थे, दिन भर नौकरानी तना नौकर बनी रहा, इंग्लिश नहीं फिंग्लिश हम बोलबै। अब हमका कौनो कठोर कदम उठावे का पाई, ई घर मा ऐसे बसर नहीं न। अब बतावा भला, जौन है कि ई काम न करे, हम पूरा घर के काम, बहरवा काम संभारब, तो ऐसे कैसे काम चली? हम तो सोचित रहन चलो देवरानी आए जइहैं तो हमका थोड़ा आराम मिली, लेकिन ना, अब हमका कुछ न कुछ तो कदम उठावे के चाहिए। लव मैरिज करके हम पछतानेन बहुत है। सोचेन ना है बढ़िया अच्छे से रहबे, आजादी से रहबे, थोड़ा अपने मन पसंद से जिंदगी जीबे, तो हियाँ ऐसा कुछ नहीं ना। बहुत ज्यादा, बहुत ज्यादा हमका प्रॉब्लम होइ रही अब। जा पतोहिया, जल्दी से चाह पकौड़ी बनाए के ला। हे भैया बहिनी हो रे, का कदम उठाई हम? एके आगे की स्टोरी अब काल पार्ट 2 देखावा जाई। देखी तो कौन कदम हम उठाए सकी थे, कुछ तो करे इनका परी, नहीं तो ऐसे तो हमार ई घर मा मरनी होइ जाई, जू के जरनी होइ जाई। हमार मनसवो हमरे कहे मा नहीं, अब काव करी, करबे तो काव करी। अब काल पता चली, ये स्टोरी बहुत इंटरेस्टिंग है। वैसे भैया बाबू बहिनी होरे, पार्ट 1 देखे के लिए आप सभी का बहुत बहुत दिल से धन्यवाद। और बहुत अच्छे अच्छे प्यारे प्यारे कमेंट करत जाओ। दिव्या आरबीएल चैनल का सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो। और जौन है पार्ट 1 कैसा लगा, स्टोरी अभी अधूरी है, तो आप लोग बतावत जाओ कि पार्ट 2 आई कि ना आई, आवे के चाही कि ना आवे के चाही। अगर आप लोग देखा चाहत हो तो पार्ट 2 जरूर बनी। बाकी जौन है कि आगे का हुई कल ही पता चली। और आप लोग दिव्या आरबीएल चैनल का सब्सक्राइब कर लो, लाइक कर दे, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दे। तब तक के लिए मिलते हैं पार्ट 2 में। तब तक के लिए दिए जाओ इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।